कहाँ जात है? पता नहीं, बस वैसे ही। अरे देखा कि बहुत चप्पू ढेर माल आवत बाटे। का पैदल चलत हऊ? चल तू तोका लियाए चली। तू दुनू जने हियाँ का करता? ना मैडम, का करता ही? अरे हमार लड़कवा हाँ पढ़त था राउर वाले स्कूलवा में, उहीं के ले बरे आई है। और तू कथर दिन में आई है? हमारा उन्होंने कोई पढ़ा था, ये नहीं गरीब बैठा है, ना, तो बैठा पकड़ के। अच्छा, तो दुनू जने बैठावे, बैठावे। ये लड़के थोड़े ही आई है, बाकी आई है। क्या सुधर जा, जा ना, 9 महीने खाली तो ऐसे करना चाहिए। भाई, तो भाग ले हो। अरे, दाई, मैडम जी। भाग, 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 भाग। अरे, सोचिए, पियौबे जरा सिगरेट उगरेट पी ले, हैं? अरे हाँ, मैडम, वहाँ आवत है। अरे, वो तो हमरो जाए के बोला था, जे सीधा साधा है, ओका पकड़बे नहीं करी, हम तो ओका सीधा साधा जान के। जब आई तो बहुत नरक मचाए भाई। साला, इनका भाई, हम आज इनका सिखाई, ब्रेक भाषा कहाँ से होता है, इनका सिखाई। देखे भैया, तोका सिखाओ, सिखाओ तो 9 महीने के अंदर में कही दे। अरे, तुम बहरो बाबू जी। अच्छा। अरे, तो जा भैया, अरे, तो बच के रहे। वाह, मैडम, आवत है। मैं तो धरती से डंडा मारत है। हाँ, हाँ। अरे, तुम डंडो पकड़ ले। बहुत दिन तक ये ना रह गई। इनकर ये रवैया रहे। हमारा लड़के पकड़ न पाई हैं, हम तो सीधा साधा मनई, है ना? और जब डंडा पकड़ ले, वो का ना बोलेंगे। जात है आज एक सिखाई के रखा था। जा भैया, रसे बच के रहे। हाँ। हाँ। बहुत यार, बहुत यार मारपीट करे। अरे तो मैडमो जी के। अरे काट के। अरे राजू, काट के। काव काट ले भैया। अरे वो बड़ा बड़ा बार रखा है, रंग होता है। हम सोचे काव काट ले। अरे का मौका कहाँ सही रहा? गिरवावत आ, जा, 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 जा। काट ले। ओका एकदम पटुलिया के आया। हाँ, एकदम। हाँ, जा। ठीक बा, जा भाई। ले हो, सुरती खाए ले तो। ला। ये पूरा गाँव हम भगा दिए। Excuse me, madam. बोलो, क्या बात है? अरे मैडम जी, हम तोसे कुछ कहइ चाहत हई। हाँ, बताओ, क्या बात है? कहइ तो रहा, लेकिन अरे ये डंडवा से लागत है यार, मैडम। डंडा होता ही इसी के लिए। कैसे बताएं मैडम जी? अरे, जल्दी बताओ, क्या बात है? मैडम जी, मिलो कभी हवेली पे, एक बात बताएंगे। चाट के इन होठों को इश्क का प्यार सिखाएंगे। ये शायरी हमें क्यों सुना रहे हो? अरे मैडम, तुमको बहुत नीक लागत है, ये सुनाए तो। ई शब्द कैसे कहा था, तोको कुछ पता होता बाटे? अरे मैडम जी, हम जानत ही कि हम एक पुलिस वाले से बात करत ही। तोका कुछ दिखात बा, कौन वर्दी हम पहने ही? हाँ मैडम जी, जानत है वर्दी पहने, लेकिन अहो तो एक लड़की न, कोनो कोनो फीलिंग्स होबे करे। होती तो। मैडम जी, आपको कोनो बॉयफ्रेंड है का? तुमसे क्या लेना देना? एक्चुअली मैडम जी, हम आपसे एक बात बतावे चाहत रहे, यही वजह पूछत रहे। ए बेटा, तुम यहाँ हेल्प लेने आए थे कि बकवास करने? उहे तो बताइए, बतावे आए रहे मैडम जी। वो आए कि हमें शायरी सुनावता है। ये डंडा वंडा ना दिखावा यार, ये घुमा फिरा के बात करे, हमका आवत ना है। तोहरे सिवा हमके कोई भावत नहीं है। ये हमें शायरी सुनावता है। तू कौन शायर वगैरह का? जब से तुम्हें देखे ही मैडम जी, पगला ही है। ये पूरा तहार पागलपंती हम एक्कई डंडे में उतार दे। इतना बुरा हूँ मैं, मुझे हो गई इश्क की बीमारी, बस सुबह शाम जरूरत है तुम्हारी। जाए दे मैडम जी, जाए दे मैडम जी, भाग जल्दी। जाए दे मैडम जी। भाग जल्दी से। ऐ मेरे सनम, गाना। मुझे तेरी कसम, गाना गा। प्यार करके देखो ना। चल, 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 चल। हम ना जा मैडम जी, हम ना जा मैडम जी, तू जा, हम ना जाबे। चल थाना में। हम ना जाबे, तू जा। चल, चल बताओ हमने। हम ना जाबे, तू जा मैडम। चल थाना में। अरे मैडम जी, को छोड़ दे, हम ना जाबे। थाना में। अरे मैडम जी, अरे मैडम जी, हमका तो बहुत कष्ट है। हमरे घरे चला, थाना में जाबे। थाना में चल, थाना। चला तू हमरे घरे। अरे।